फोन करती एक्को दाँव। जब इधर से लगाउब तब हमहू फोन न करब, चाहे करें चाहे जिन करें। बतावा लेनी, केहू के होशे खबर ना रहते। बुढ़ऊ बुढ़ऊ अहन, हमरे घरे गा रहेन, हुआँ हमार मारे इज्जत लइ लेहेन। बतावा, इनके सबके सहूर नाहीं न एक्को पैसा क, बोल देबे त कहिहें पतोहिया बहुत हरामिन आय हमार, जइहें गली गली छुछुआ के हमार बुराई करिहें। आवा आज बुढ़ऊ, आज बुढ़उनो के कोई गत न छोड़ब हम, काहे टेंशन लेहे हैं। का भा, केस तू चिल्लात गया? का चिल्लात हई हम? कहाँ से आवत हा तू? बस घूमे गए रहे हैं। घूमबे करबे, और तोका कौन काम है बाटे? अरे केस कौनो काम बाटे, इतना काम करे रही तबो तू सब मरे अंगुरी करे रहा तू, डंडा करे रहा तू हरदम। बड़ा काम लड़िया ठेलत हा तू का? सुबेरे समय छुट्टी पावत है, बतावत, ये रिच चला गए घूमे तो। रिचिप चाहत, सुबेरहिन से गा है, कहत आबे रिचिप गा रहे। अच्छा, तोहरे मारे घूमबो टहरबो न करी का? नहीं ना, जा छुछुआ, जैसे तहार बाप वैसे तू, दोनों देखा, उल्टा सीधा जिन बोला तू। काहे ना बोली? कुछ पता बा तोहका? का पता रहे हमें? सारा काम मतलब करते हमें ना, हमें उल्टा तुहन बिगड़त गया। काम में बड़कई ना रहत, ता बाप करन हमरे घरे, हमरे हुआँ नैहर में का कह के आए हैं पता है? का कह के आए हैं? अरे, अब बतावे लायक नहीं ना, हमरे मम्मी के ऊपर लाइन मारत रहे। अरे भौजी, थोड़ा सही बोला, ये दिमाग जिन खराब करा, ठीक बा? अबहीं सही से बोलब, सही बोलब, ऐसे तो ऐसे के मरचा लागत है। पूरे गांव जा चेक कर आओ, बाबू कितना सही आदमी, कौनो सार मिले ना। अच्छा, तहार बाबू बहुत जैसे लगता गंगा जल से धोवा है। और का बतावत गया, यहाँ उल्टा सीधा बतावा जिन हमरे लइके फिर चाटा नहीं अपने बाबू का। हाँ, ये हमरे बाबू ज्यादा उल्टा सीधा बोलत रहत ही। रुका, चली देखी बाबू कहाँ बाटे, उनसे पूछी कि मैं का कहे। अभी मजा आएगा ना भिड़ू। भाई, समधियाने गए, गजब मजा आइगे। पहुँचते भरे हम समधिन रे पानी वानी दी, और जवन लाइन मारी कि भाई का बताई, करेजवा में जैसे बान लाग है के। लेकिन का बताई, इतनी भीड़ रही है कि मौका ही ना पाए हम कि तनिका साइड I. जैसे कितनो कोशिश की नहीं के, लेकिन कि हम परेशान रह गए उनका देख, लेकिन मौका ना पाए। ए बाबू। हाँ। मलकिनिया के नैहरो गए रहे, तू काव करे है यार? काव हम करे हैं? अरे आज भड़की बे हमार मलकिनिया, हमरे बूढ़ा के तू काव कहे रहे जौन कोई घर में आई गए हैं? काव कहत रही? उल्टा सीधा कुछ करे रहे तबे बतावत ये हमार मलकिनिया के बाबू उल्टा सीधा कह देन हमरे माई के साथ। हम का उल्टा सीधा की? बतावत रही आज, आज बता टकलो फोरे। टकला ना, टकली फोरे। का हमारे गलती बाटे, ओकरी महतरिया गलती नाहीं ने। अरे कवन गलती है बताऊ बे? पानी लेके आई, हमार अंगुरी दबाई दी, लाइन मारी है। अच्छा, लाइन मारी है? हाँ। अरे यार, बहुत दिमाग खराब है का, हमरे बूढ़ा कैसे कहबा तू? अब बूढ़ा हुए, जवान हुए, अब जौन अगवा अगवा करिए, ना जानते, मेहरारू इशारा करिए, मन से तो फाट परिए, इतना हाँ, बतिया सही कहा था। ऐसे हम करे लागी तब तो कैसे गुजरे फिर तहरा? अरे तो हम काव कीने के जब दबावत चली जाती है, तो काव करी हम? चला ठीक बाटे, अब एका छोड़ के ना हम जाती गाँव में लौंडिया बाजी करब। अच्छा। हाँ, तब चापा जाबे तू, हम तो भाग लेब, तू चापा जाबे। हम का करे चापा जाब, कह दे। अच्छा, बाप तू है, गार्जियन तू है, के चापा जाए दूसर के? अरे तो हमें हमार गलती नाहीं ना। हाँ, गलती नाहीं ना, अपने गलती के दोषे न देबे, दूसरे के बतउबे। हम कहती शरीरिया पाए के लोटियन मन न कहे। अच्छा, शरीरिया पे लोटत नहीं तोरे आए का? और का? हाँ, अब मरे बुढ़ऊ अबे खुदे जवान है, तोहरे शरीरिया पाए के लोटिहैं। जवान होइहैं, होइहैं, अपने आप ना उनका पेट भरत होए, हुआँ का करी? अरे, जौन बोला जिन, दिमाग खराब बा बाबू, आज मलकिनिया बा तोहरे ऊपर गरमान, ये इतना जान ले, अब तू से कुछ कहब ना। अब तो ये सब पूछे के कौन मतलब रहा हमसे? भाग यहीं से, भाग। अरे मारा जिन, जब मारे कहत बा, रही तो। के बा? आए, आए, खोद, खोद हमसे पूछा था, ओके गलती, आपन गलती केहू ना बतावत बाटे, चूतिया समझे हमका। हाँ मम्मी, नाही ओरहन दइ देहे हई हम। का? आज के बाद न जइहें? हाँ, ठीक है, न भेजब। अरे, का शौक लाग रहा का? जब देखा तब मुँह उठा के पहुँचत रहत हैं। ले बेटा। हाँ, हमरे शौक लाग बा ना, हमइन मन बढ़ के है, ऐसन ज्यादा बोला जिन, बता देत है। तो का करी, वह ना जाते हैं तो। हाँ, चला ठीक है, आज टकलहू के बताई थे हम। उनका का? हाँ, चला ठीक बाटे, रखा, हम बतावत ही, मिल के आवत ही। नाहीं, अबहीं नाहीं हमरे खियाँ, क्या अब हमरे जानत हऊ, घरो ना बनवावा बाटे ढंग से, अब पलस्तर करावे के बा। हाँ, यहीं अउबे झोपड़ी पट्टी में बैठाउब ना, बतावत है, उनके सबे कहाँ रहे वाले हैं, बम्बई में, हियाँ झोपड़ी पट्टी में। चला ठीक बा, बुढ़ऊ बतावत ही हम। ठीक है, नमस्ते। नतिग्याड़ू नाहीं तो बतावा, अभी मैं गाली नहीं दे सकता। इतनी बड़ी-बड़ी लोगों के सामने हमार बेइज्जती करा के चला आए हैं। इनका का पता हमार कितने बड़ी इज्जतिया है। आज इनका बताई तो समझा दी तो हमरे घरे कबो जइहें ना ये। यह देखा, सोए के अलावा इनका कौनो काम नाहीं ना। हे बाबू, बाबू हो। हाँ। आज सोबे करबे? का भा? का भा का? कौनो काम धंधा ना करे के बा का तोहका? अरे थका रहे के सोई गए। हाँ, कवन लड़िया ठेले हैं? अरे रास्ता में आवत आवत थक गए हैं। रास्ता में आवत आवत? आय सुने ही मनई काम धंधा करत है तो थकाई लागत है, तू रास्ता में आवत आवत थक गया? पैदल तो आवत रहे के का हुए टरक ले रहे। आय सवारी कै ले होते हैं? सवारी पैसा कौड़ी होए के चाही कि। ओस तो कुल घरो राजा बनत है, पैसे ना दौड़ सकते। राजा वैसे ना मनत बने, बहुत शेर बनत राजा। हाँ, राजा वैसे बनत है। चला ठीक है, हमार मम्मी कहे है ना, अपने बुढ़ऊ के कह दू हमरे खियाँ अइहैं ना। तो कौन जरूरत है बा उनके यहाँ जाए के? कौन जरूरत बाटे? हाँ, रोक दे, हाँ, तो अच्छी बात है, न जाए पर बढ़िया बात है। रोकत कइयो दावा, लेकिन मुँह उठाए के सब जने पहुँचा रहा है, जैसे लागत बा खर्चे ना चलत तोरे सबके। जाए दे तू के, हम तो कहत ना जाब दोनों परानी जा, लेकिन तोरे तक पे जियरा ना मानत। हमार का जियरा माने? तोहरे से जियरा ना मानत। हम अपना नैहर आटे, हम ना जाब तो का, कैसे बीते फिर? का करे पठाऊ है फिर हमें? हम का करे पठाए? अपने गया है चोरी चुपा, रोके रहे हैं, जाया जिन हमरे खिया, लेकिन गया चार महीने सामने इज्जत हमार लेके चला आया। का इज्जत लेके चला आया? नहीं, गया वहीं तो आँख मारत रहा है। हमार अम्मी सब बतावत नहीं, का हमका पता नहीं है? अच्छा, अब समझे हम। तोरे अम्मी के सहूर कितना गंदा बा, ओकरा ना जान तू? हमरे मम्मी कौन से है, तका ज्यादा बोला जिन बाबू, बता देता, यहाँ तक ले पूरा गाँव ना कह पाइस हमार माई कैसे हैं। लेकिन हम कहा कही? तू जैसे आ वैसे समझबा, जैसे रात दूसरा को वैसे समझत है। हम बतावत है, पानी लेके आई है के, पानी दी, हम पानी ऐसे पिए लागे, दबाई दी है, देखा, देखा, देख ले, माछी लागत है, पाकि आए बाटे। दबाई दी है के, तो मिला रहा हुई, देख ली सही। चला, कांड अंदे करे रहबा, आई खिया बतौबा। सुना पहले, वो देख ली से के, उहे सबसे धीर बताए, तब वो कहीं शर्माए और पहले आँखों नहीं मारी हमको। अच्छा, ऐसा हो ही ना सकत, हम मानी ना सकित। मतलब उतना मनई रहेन है, पूरा 100-20 आदमी के भरा रहेन है, उतना मनई में तू सही होइ गया, वह गलत होइ गई। भाई, वो एक मनईवा देखेन होत ना, तो ई खुलबे न करत पोलिए। अरे चला, जितना पानी में तू बहत है ना, हम सब समझत ही, हमका ज्यादा कानून ना चाही, बस इतना जानत ही, तू हमरे खिया जाबा ना बस। हाँ, ठीक है, ये बतावे आए रहे। छोड़ दे, हम यहीं रहत जा। छोड़ दे तब सही रहत है। का कहत है? कुछ ना कहत ही, का कहत ही, आउ हम चलत ही काम करे। चला करा। हाँ, न करब त करब त हइये का, तो सबके भरोसे रहब का? बताओ, हम कह दी। तू करे यहाँ चला सोवा, और का करबे? लागत भाई सब जान गया, हाँ का? गलतियाँ ज्यादा हमार ना रही, लेकिन कि देखा, चार बात हमका मिलत बा घरहू से। महतारी तो वैसे हइये बाटे, क्यों पहले हमका कड़ियाई से, लेकिन ठीक है, अब एनहू पतोहियो के लाइन मारब, एनही के पटाउब, तब इनके साथ। चल, अब तोहरे पीछे लागब हम। खाली जब देखा तब इनके सबे छिनरपन, हाय छिनरपन, हाय छिनरपन। खाली 24 घंटा वो छिनरपन भरा है सबके। ई खानदानवे हमका छिनार लागत है पूरा। रहा बताई तब की तोहरे सबका खवाई थे बहुत बैठे बैठे चाँप चाँप ओलिया। का बाबू? किस तू पीछे पीछे हमरे आए और केकरे पीछे रहब? हम तोरे पीछे रहब। का तू हमरे पीछे रहबा? चला जाएंगे, हम काम करते हैं। काम का समझे के जरूरत तो ना, ना समझत है। नहीं, हमका ना जरूरत बा। एक तो देखत ई ना बनत बाटे, 1 घंटा से हम परेशान ही। अरे ओकर नवे बनबू, इतना हर्जा ना है ना, जो पैसा कौड़ी लागे नहीं, तू का दे देबा? घरे के साग सब्जी देखी ना पावता है, पैसा दे। तुरंत दे देबे हम। अरे चला, देहे यहाँ तू, हम जानत हई। जवन खर्चा होई कुल देबे का, छोड़ हटावा। का हमका छुअत हा तू? छुआ चाहे छोड़ दे, तोहार मर्जी। कस हमार मर्जी है, तोहार मर्जी। जौन बोले के बा साफ साफ बोला ना। जवन पैसवा तोहरे अम्मा के देबे, उहे पैसवा हम तोहका दे देई। उ तो सब देन के पड़े, चाहे जैसे देबा। दे देते तो जौन तोहरे अम्मा करत रही, गोड़ दबावत रही, तो तोहू दबाऊ। गोड़ का बाबू, ई सब का कहता, शर्म ना लागत तोहरे? अब का करी, कहाँ जाई? तो हुआं रोक देउ, तब कहाँ जाई? अरे जाते ना, चाहे जहाँ जा, जा दूसर बियाह कइले, ले पतो है, कम से कम इतना शर्म करा, कहाँ शर्म नाहीं लागत बा तोहरे? अभी मैं गाली नहीं दे सकता। बतावा ले का, हमार दिमाग खराब है, का करी हम बतावा तुम? हम का करी? कौनो अकिल बतावा, हम जाब न कहूँ। हम तो एक के चीज पर अगर रहब तो रहब। हाँ, बतावा। अपने बेटवा के समझाए दा, उ दूसर बियाह कइले, ठीक बा? वैसे भी ओसे हमू बिगे हई कलुटुआ से। अच्छा। ठीक? और हाँ, जौन जमीन जायदाद बा, पूरा हमरे नाम पे रहे प्रॉपर्टी, और जितना पैसा कौड़ी बा, सब हमरे नाम पे रहे, तबे हम तोसे बियाह करब। तो कौन टेंशन बाटे? लेकिन हाँ, अगर हम कतो आउब, जाब या केहू से बोलब, बतलाब, तू रोकबा ना। अबे इतना है ना कि चारू ओर मुँह मारा हमका छोड़ के। अरे, त्यास ना है ना कि बुढ़ऊ साथे हम रहबे। बतावा, तहा बुढ़ाई गया। तोहिन के दे देबा तो कौन लाज शरम रहे? अरे लाज शरम के बात ना है ना, जैसे तू मर गया तो इतना उ रहे कि हम दूसरे बियाह कर सकी, यही बात कहा था। तो हमार प्रॉपर्टी अंते लेके जाओ। किस अंते जाबे? यहीं रहब कि अंते जाबे हम? अच्छा, पटौबू तो कल के लगबू, यहीं रहबू? यहीं रहब, का करे उ रहे? जान ला, मतलब तहार वंश आगे बढ़े ना, बस और का चाही तोहका? आपन वंश छोड़ दिन, निकाल देता ही और दूसरे के वंश लाइक हियाँ बसाऊ। कुछ ना होए, उ टेंशन जिन ला तू। लड़के उड़के ना होए? नाही, कुछ ना होए। चला ठीक बा। ठीक है, फिर का जा, फिर प्रॉपर्टी लइके आवा। चला ठीक बा। कागज लइके आवा, तब बताई थी, हम सोची थी। हाँ, जल्दी आए, बताया जिन अपने बेटवा से। चला बुढ़ऊ, एकदम हमरे नाम पे होई जाए ना, तब तोहका बताई थे। शादी तो करे के बाटे, कुछ करन के तो नाई ना। शादी कैली ना, तब तोहका बताई थे। कलुटऊ जौन उड़त आ हवा में ना, एनहू का अच्छे सबक सिखाउब हम। A few moments later. आज हमरे घरा केहू ना देखाता, ना बाबुए देखाता, ना मलकिनिए देखात है। बाबू, ए बाबू, का रे कहाँ गए? केहू देखात नाहीं ना, चली देखी कहाँ बाटेन बाबू। आ चलबे जल्दी जल्दी। आ चला, तोही कुछ गावत चला। का गावत चली, जैसे लगत बा लड़किया भवा का। ये दोनों जने कहाँ से माला मंत्र पहिन के आवत हा? रुका, आवा, बतावत ही तहार सही के। का रे, ई सब का बा रे? का बा, देखात ना, अखिया मोतियाबिंद भवा तोहरे। अरे, ए बाबू, कुछ शर्म करा। इधर आओ, इधर आओ। भागिए, तू भागिए से। अरे, कहाँ भागी? का रे, ई सब का करे, हाँ? जौन के हम ए, तमीज से बोला, का रे का रे कहा जिन, ता मेहर ना होई, का रे का रे कहबा। हाँ, माई आ। अरे यार, का बहू तू मेहर ना होत का, गाँव वाले बताई ए, जब रहे ता मेहर तब रहे है, अब तहार माई है, तमीज से बोले। माई ना बे, जौन लाठी मारम ना, भाग जा तू, आगे तुम माई हो। चल, गोड़ धर। अब भाई गोड़ धर, बाबू दिमाग जिन खराब करना, लाठिन बरसे तोरे पर। आशीर्वाद ले। आशीर्वाद मारा गोली भाई, इनका तोरा। ए तो कहे, इनका मारा था। अरे का, अरे देखा, बाबू देख ला, इज्जत कर दे तब मारत ना, इना तब ना बिछाओ। दबा जब मुँह दे भाई, मुँह ना बे, कहबे कुल कह दे बाबू, तो कहाँ जाइए भाई? घरा में। ए, चल तही ना, सजाओ धजाओ और का? का सजाउबे रे? खटिया बिस्तरा और का? रोज दुआर मुहार बहारत की तहार कांच निकल गया तो यार तू सजा का सजाउबी रे? अपन घर दुआर और का सजाओ? का अच्छा, अब तू घर दुआर सजाउबू। बाबू एका समझाओ ना, अब तू के मारब दोनों जने। तो का एका एका करे चिल्लाए ना, अब घर दुआर खटिया बिस्तरा सजाया, सुहाग रात हो। अच्छा, सारे बुढ़ऊ तो का सुहाग रात मनाउब, लठिया कहाँ बा रुका बताई। चिल्ली भरे का। अरे, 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 तो मारे का ना मार दे। ए भगवान, काउ करिए ना, तुम्हारे में पूरा माँ इज्जत लेने और बाबू तू सारे टकलाहू, हमरे मेहरारू तू पटाई ले, हा? या तोहरी रस्ते की, जाते ही आज मेला हो, तोसी तगड़ी रसियन न लेके आइन तो ना, हमरो नाम ना है रवि।